कपारी। हमसे हैजा बैठा यहाँ बरतू बरतू, सपरतइ नहीं ना। त बुढ़ंचा हमसे कहि दिहिन, "जा तुम गोबर ओबर भर लिया जाए।" आज बड़की पतोहिया जौन बरतिया है। सबेरे से मर जाल, एको मिनट का बैठे नहीं पाइन, जतने बाहर के काम धंधा है, सब हमहिन का करे का परी। बड़कई पतोहिया उनके बुढ़ंचा के भाई बरती है, लाडली है, पूजा पाठ करत है। जाई गोबर फेंकी दई जाए तो नहाई, नहाए के बनाए के धरबे भई हुई है, खाए ले आबे। दादा रे दादा, आज जन्माष्टमी बरती है हवइन, रात के 12 बजे तक त हमार चूहा कूदे लगिहैं। अबहिं हमारी मारी बरते से मार पेट कलौले लाग। का करी, हमार पथनौर त बड़ी दूरी है, ला यही सही मोटकी की पथनौरिया महिया फेंके दे गोबरवा, को जानी सारा। ए अपर्णा बहिनी, बताया ना मोटका से, ठीक है? अरे फेंक दिया जाए, हो फेंक दिया जाए, मोटका का घूरे मा गोबर फेंक दिया जाए। अरे मोटका के घूरे मा गोबर फेंक दिया जाए। अरे राम रे राम, ई छोटकी कहाँ से आई गई? असा ना हुआ ई जौन है कि कहे कि हमरे पथनौरे में गोबर कसक फेंक दिहा। चुप्पे धीरे से एही ठाई से खसकि लाई हम खसकि। अरे दादा रे दादा, तसलावा नहीं उल्टे ना, गोबरवा तो वहीं भरा धरा। का चटकिलिया, हमरिया पथनौरे के लगे का करतू तुम आज खड़ी? रुका ता, भागी कहाँ का जातू? अरे, कुछ नहीं छोटकी, वहाँ जाइत रहन वैसी ती जौन है कि बराइन के घरे हम कहन ला, दुइ ठैया जौन है मिर्ची मांगी लाई जाए, तो यही गली की जाइत रहन। अरे तो बहिनी यही गली की जातू रही, तो हमका देखे तो पीछे का काहे मुड़ी लिहा? अरे नहीं, पीछे का नहीं मुड़ी ली ना बहिनी, वो नीचे का जानी का है चलत रहा तो वह देखा लागे ना है। चली तो बहिनी, आज हमारा उबारता है। ए चटकिलिया, रुक जाओ तई, हमका उल्लू बनावे के कोशिश ना करियो। अरे दादा, दादा, लागत है जानी गई का कि हम एके पथनौरे में गोबर फेंका है। बता चटकिलिया हरामजादा, को कहिस तुमका हमरे पथनौरे में गोबर फेंके का? बताओ तो तई, मारी तुम्हरे दू ठैया। अरे बहिनी, ए, छोड़ी दिए छोटका, उ का है ना कि हमार पथनौर बड़ी दूरी रहा, हमरे भूख बहुत तेजन से लाग, मार चूहा कूदत रहे। अब जनतू है आज जन्माष्टमी बरती हवन, त हम कहन ला यही ठाई फेंकी दई गोबर, तो आए बहिनी पाथी ली हो। चटकिलिया हरामजादा न का बैठा, जब तुमका पता है कि ई साइत कंडा नहीं पाथे जाए रहे कहू के, तो तोय हमका गोबर दियाई, बड़ी दानी बनी है चट्टिन, हैं? हमरे पंचन के खेते से साग सब्जी चोराए चोराए टूर लई जात है, आई बड़ी दान करे। अच्छा, बार छोड़ी दे बहिनी, बार छोड़ी दे। तुमका ना यहाँ बार पकड़ के गिन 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 नचाई त बहिन देखो। हाँ? छोटकी, छोटकी रे। बता चटकीला। अरे मार दिया जाए, तुझे छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ ये सब क्या किया जाए? छोड़ी दे बहिनी, छोड़ी दे छोटकी। अच्छा, आज के बाद तोरे पथनौरिया माई हम गोबर ना फेंकबा। जान लिहा चटकिलिया, तुम हमरे ना जगह जमीन मा, पथनौर मा, घूर मा, दुआरे, अगुआरे, पिछुआरे, तुम ना कदम ना रखा करो। तुम तो हमारा ना बजर की दुश्मनी है, शुरू से दुश्मनी है तुम्हारी हमसे। अच्छा छोड़ी दे बहिनी, नीचे तो उतारी दिए। ऐसे ना उतारब, हाथ गोड़ तो तुम्हारा हम टूरिन के रहब, आज पटक ही दियाब। छोटकी रे, अरे कहाँ के गई है? नहाई धोई ले, पूजा पाठ कई ले। आई गई बुढ़ंचा हमरे पाछे पाछे। हे काकी, काकी हो, बचाई लिया, हमका बचाई लिया, नहीं तुम्हार छोटकी पटकी दई। का रे छोटकी? उतार, उतार जल्दी घुघुटा, ये का नीचे उतार, नीचे उतार जल्दी, ये का चटकिलिया का। बुढ़ंचा तुम यहाँ चली जा, नहीं तुमहू को उठाए के बहिन फेंकी दिया बही थे यहाँ। ई काहे हमरे पथनौरे में गोबर डारी नी? अरे तो गोबर है तो आए डारी सी, का होई गवा? इसे कौनो अपने नुकसान थोड़ा है, फायदे तो है डारी तो। बुढ़ंचा यही के हमका कौनो चीज बता ना चाहिए, चाहे ये सोना काहे ना दे दिए। हाँ, यह ना हमरे जगह जमीन में कदम ना रखा करे बुढ़ंचा, हम बताए दीना। अच्छा ठीक, अबे उतार दे, उतार का आज जन्माष्टमी के दिन आज खइया से न कर, उतार दे। उतार दे बहिनी छोटका, आज के बाद हम परामिस करी थे, परामिस। आज के बाद हम बिल्कुल तुम्हरे जगह जमीन में कदम न रखबे बहिनी। ठीक है, परामिस करते तो उतारी था भाई, देखो। अरे बाप रे बाबा, हमार करिया हरिया टूट डारी से। आज बरतिया भूखिया माँ दादा रे दादा। का करिया रे छोटकी है? मना करिया ना है कोई का नानी कि आराम से वही का नीचे उतार दे, वही का फेंक दी है। बुढ़ंचा, तुम बता पहले तुम कौने कामे से आई हुई हैं? अरे आयन कि नहाई धोई ले, ती नाश्ता पानी कैले बनाई से बड़की जौन है। चलो हम गोबर फेंक वेंक के तसलावा खाली करके लेके आई थे। आज तो हमका बहरवा काम सब करे के है ना। वही तो जौन है तुम्हारी बड़की पतोहिया तो भाई आज घर ही ना घुसी रही है। अब घसियारी का भाई हम इनका जाए का पड़ी। अब तो बरते नहीं तो कैले बाहर का काम। चलो अच्छा बुढ़ंचा, आई था भाई। अरे राम रे राम, माँ करिहाँव टूट डारिस। चलो अच्छा, वही का मारिस वारिस ना, वही के करिहाँव टूटी गई। अरे चला ना बुढ़ंचा, आई तो एक दुई लात और दे देई तब आई। चल, चल हमारे साथे, फालतू बवाल नहीं करे, चल यहाँ चल। रह जा बुढ़ंचा। चल यहाँ, हम कही रहन चल दे छोटकी चुप्पे। हम कही रहन बुढ़ंचा तुम हमार हाथ छोड़ो, हाथ छोड़ो जल्दी, हमका एक थोड़ा और प्रसाद दे दियो। हम कही रहन छोटका ज्यादा ना त्योहारे के दिन यहाँ बवाल ना करा, चल दिया चुप्पे। आई बवाल करइ। अरे राम राम। चलो दोनों तसलवा तो छोड़ि गए, अपनी छोड़ि गए हमारी। अब एक काम करी, यहू तसला उठाए ले जाई अपना। अरे चोराए ली न जाए, चोराए ली न जाए, मोटकऊ का तसला अब हम चोराए ली न जाए। अरे राम रे राम, करिहाँव टूट डारिस। जब देखा लड़व लड़ लगाए रहे, जब देखा लड़व लड़। मजाल किया एको दिन बिना लड़े के खाना पची जाए। काहे का बच्ची छोटका लड़ा करतू है? अरे तुम्हरे नान नान लड़िका बच्चा है, चटकिलिया लड़िका बच्चा है, कहूँ बाहर परी जाए तो चटकिलिया मारी थप्पड़ मारे, गुस्सा में थप्पड़िया ही दे, वही का गुस्सा नहीं जानतो, बादिन में बदला लिया था फिर। बुढ़ंचा तुम पकड़ लाई नहीं आज, वही का हम अच्छे से आज प्रसाद दे दई था। अच्छा चलो, दिमाग शांत कइले, खाना खाई ले। का या बनाया? पूड़ी बनावा, छोला बनावा, रायता बनावा, खाई लिया। अब बड़कई जीजी तुम ना खाइहा? अच्छा हाँ, तुम्हारा तो बरते है। अब हम का खाबे? अब रात का 12 बजे पूजा पाठ करिन के खाबे, केला वाला खाई लियाबे, तोहू खाई ले दे, डेलई हम रखे टोकनी में। बहिनी जन्माष्टमी आही, बरती हवे न बहिनी। अरे तो बड़कई जीजी एक ठे सोहर सुनाई दे तू तई जन्माष्टमी वाली। अरे पतोहिया सुनाई नहीं देती हमका। चलो सुनाई दे, हमरी बहिनी होरी सुन लिए। रात 12 बजे कृष्ण पैदा हुए, कंस मामा का जीना गजब हो गया। रात 12 बजे कृष्ण पैदा हुए, कंस मामा का जीना गजब हो गया। चोरी चोरी से सासू बुलाई गई, उनको चरुआ चढ़ाना गजब हो गया। चोरी चोरी से सासू बुलाई गई, उनको चरुआ चढ़ाना गजब हो गया। रात 12 बजे कृष्ण पैदा हुए, कंस मामा का जीना गजब हो गया। रात 12 बजे कृष्ण पैदा हुए, कंस मामा का जीना गजब हो गया। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बोलो। जाओ, पैसा वैसा लै लिया, दई दई, और जाए के कृष्ण गोपाल के बढ़िया जौन है कि अच्छी से सुंदर सी मूर्ति लै आओ, तौन एठे अंगना में यहाँ धई के, और रात के 12 बजे पंजीर अंजीर खूब सैगर ले बनाई लिया, अपने टोला के लड़िकन का यहाँ मेहरियन का सबका बँटवाई लीन जाई, और रात में यहाँ अपन कीर्तन भजन करवाई लीन जाई, ढोलक मंजीरा लेवाई के, अपन कृष्ण भगवान का अपन जौन है जब 12 बजे होई जाई तब चढ़ाई के पूजा पाठ कई लीन जाई सब जनी। ए बड़कई जीजी, हम तो बरती है नहीं तो का हमहू कई सकी थई? हाँ बहिनी, काहे नहीं कई सकतू, सबका करे के चाहिए। हे सासू अम्मा, टोला मोहल्ला में तो हम पहले से बताए आए ना। अरे पतरका बहिनी, तुम हमरे घरे कैसे आई गई? बस बड़कई जीजी, हम कहेन तुम्हरे घरे बताई दई, तुमका पंचन का पता ही ना होई। का बहिनी? अरे फिर कौनो बिटिया भाग गए का अपने गाँव का? भाग तो बहिनी मोटका तुमहू जौन। अरे यही बीत का संदेश हम कहूँ लइके अउबे तुम्हरे घरे? हमका कहू के घर के पर पंचायत नहीं नीक लागत करब। बतौती होइहैं जौन चुगलहिनी तुमसे, कहू के बिटिया भाग गए, कहू के बेटवा लइके कहू का भाग गवा। हम ई बीत की बातें कहू घरे करे नहीं जाइत है। अरे नाही बहिनी, काल ही न जौन है शकुंतलिया आए बहिनी, आई रहे बतावे हमसे, कहा त भौजी, अरे जौन उ सुनेतिया रही वह टोला के लइके भाग गवा रहुलवा कहिया। त हम सोचन बच्ची कहूँ आज तो नहीं कौनो बिटिया लइके भाग गए कहू का। नहीं बच्ची, हम जनबो करब त हम ई बीत के बातें कहू घरे करे नहीं जाइत पर पंचायत। हमरे बहिनी चार ठे बिटिया है, आजकल कहू का भरोसा नहीं ना, मनई का हंसे का ना चाहिए केहू कहू का। पतरकी, यह बात एकदम बढ़िया कहे। अरे मान लियो, कहू घर के बिटिया बेटवा कहू के लइके आपस में यहाँ भाग जा, लव मैरिज कर लिया त हंसे का ना चाहिए। सबके पास बिटिया बेटवा रहत ही, आ महतारी बाप का हंसी मजाक ना उड़ावे के चाहिए, महतारी बाप के में कौनो गलती नहीं रहत ही। अरे बहिनी पतरका बताओ, आ बैठा हुआ खटिया, का बतावे आए आखिर? अरे काकी, बतावे आए ना अपने गाँव के प्रधान, अरे बहुत बड़ा इनाम धरे जनतू। इनाम? कैसे इनाम बहिनी? अरे आज दही हांडी प्रतियोगिता कराए रहे मटका फोड़े वाली जौन। हाँ, जन्माष्टमी आए ना बहिनी, त वह दही हांडी करवाए रहे, त वह जौन है कि बहुत बड़ा इनाम धरे बहिनी, जे कहू जीती वही का जौन है वह इनाम मिली। तब त बड़कई जीजी, हमका पंचन का सबका हिस्सा लिए का चाहिए। ए पतरका बहिनी, ई त बताई दिया कौन इनाम हुआ है? अरे बहिनी, फ्रिज, बहुत बड़ा फ्रिज, जौने में यहाँ उ का कहत कूल्ड कूल्ड पानी पिया जात बहिनी धरी के। अरे वह समझो मिल जाई ना बहिनी, त जिंदगी बनी जाई वो फ्रिज से। हाँ, धई लीन जाई बहिनी, जइके घरे मिली ठंडा ठंडा बढ़िया पानी पिए का मिली। अरे हाँ बहिनी, फ्रिज तो हमका बहुत पसंद है। अरे बहिनी, हम एक बार बम्बई गए ना अपने बहिनी खिया। हाँ बहिनी, जौन कुल्ड कुल्ड पानी वहीं से निखारे, एकदम ठंडा ठंडा, एकदम बहिनी मन खुश होइ जाए, एकदम प्रफुल्लित। ए बहिनी, तब तो हम जरूर हिस्सा लियाब। हाँ बहिनी, जीतब जरूर। जाओ, अच्छा हिस्सा लिया के चाही, लिया प्रतियोगिता में हिस्सा, लेकिन हाथ गोड़ ना टूरी दारी दही हांडी प्रतियोगिता में। का बहिनी, वो जौन प्रतियोगिता में यहाँ हिस्सा लइ सकत, खाली मेहरिया नहीं का है, लड़िकन का नहीं ना? काकी, खाली मेहरिया ना, प्रधान कहिन, खाली मेहरिया, मेहरिया। आखिर गाँव की मेहरिया काहे में यहाँ हिस्सा कबो नहीं लइ पउती, ना बाहर कबो जौन है दंगल कुश्ती लड़ी पावे, वो तो सब मनइन के काम, तो दही प्रतियोगिता खाली रखिन मेहरियन का। तब तो बड़कई दीदी चला जाए जरूर। कत्ते बजे है बहिनी, बताई दियो टेम। ए बहिनी, 5 बजे शुरू है। ए बहिनी, जा सबके घरे बताई दिए जा, हमहू अउबे 5 बजे। अरे बहिनी, सबके घर घर बतायन, खाली तोहरे घर रहि गा रहा है। प्रधान हमका बहिनी पूरे 500 रुपया दिहिन कि पूरे गाँव में हम बताया, तो हम बतायन बहिनी, हमहू का ड्यूटी मिली गए, एक दिन के समझा मंजूरी मिली गई। बढ़िया बहिनी, बैठे बैठे कमाई लिहो। चला बहिनी, हम जाई था प्रतियोगिता में, हमहू अउबे, का पता फ्रिजवा हमहिन जीती जाई बहिनी। हाँ, काहे नहीं बहिनी, सबका आवे के चाही, हमहू जाबे देखे। दोनों जनी खाई लिया, मंझिला कहाँ गई, उन्हन को बुलाई लिया। अपने घर के तीन पतवाहा हैं, तीने जइहैं। चटकीला अइहैं, पतरका अइहैं, सुपनखा अइहैं, सुंदारा अइहैं, सबका अइहैं अपन जौन है कि देख लिया, ध्यान से खेलिए प्रतियोगिता, हाथ गोड़ न टूर लिया फ्रिज के चक्कर में। हाँ। अरे नाही सासू अम्मा, चाहे हाथ गोड़ टूरे के पड़े, लेकिन फ्रिज तो जीतिन के रहबा। हाँ? का कहा त छोटकी, हाथ गोड़ थोड़े टूरे के हमका? ना मिली तब ना मिली, कहू त मिलबे करी गाँव भरे में, जहिके खिया मिली मोहल्ला टोला में, वही खिया अपन पानी वानी धई आवा करबे, पिए के होई जावा करी। नहीं बड़कई जीजी, चाहे जस हमका जीतक तो हइये, जोर लगावे के पड़े, लेकिन जौन हारब तौ ना फ्रिज त अपने घरे आई। चलो अच्छा, अब ई जिदी पर लागी जइहैं त हाथ गोड़ ना टूर लिए, जत्ता फ्रिज ना कमइहो इनाम में, वत्ता जौन है दवाई दर मत कराई। ई बुढ़ंचा कहिया जहाँ तिनके घाटा वाली चीज देखाई, जहाँ ई बुढ़ंचा को जान निखरे लागत, जान, बजर की कंजूसनी। अरे मान लियो हाथ गोड़ टूरी के मान ली फ्रिजवा जीत जाबे, तो फ्रिज त वत्ती महंगी अपने घरे आई जाई। हाथ गोड़ टूर लियाबे तो दवाई दर मत कराई दिया, लेकिन पैसा ना जाए इनके टेटे से। देखा तू बहिनी, देखा तू आप लोग, मतलब यही के हाथ गोड़ भले टूटी जाए, लेकिन अब फ्रिज त जीतिन के रही। तो देखा बहिनी, आप लोग वीडियो में कंटिन्यू सब जने बने रहो। देखा प्रतियोगिता में कब जीता, तो बहुत तगड़ प्रतियोगिता बहिनी, फ्रिज के लालच में बहिनी सब आई हैं आज। चलो, सिस्टम तो सबने अच्छा बनाया है। अब देखें हमारे गांव के कौन सी महिलाएं ये फ्रिज ले जाती हैं। प्रधान भैया, केउ आवा नहीं ना भाई? आ गई पतरका तुम, अभी तो कोई आया ही नहीं। आ गई चटकीला बच्ची। अरे तुम्हरे टोला मोहल्ला की मोटका होरी, मझिला छोटका होरी नहीं आई? कहाँ के वो भाई नहीं भावा? आहा, यह फ्रिज आई इनाम, हमका मिल जाता त मौज आ जाता मौज। बढ़िया गर्मी में यहाँ ठंडा ठंडा कूल कूल पानी पिया करी था। फ्रिज तो बड़ी नीक है। अभी हाथ मत लगाओ, जो कोई जीतेगा वही ले जाएगा इनाम। आ गए बनवारी की महतारी, बनवारी का फैमिली आ गई पूरी। हाँ भैया, हम अपनी तीन ही पतवाहन का लइके आन, हम कहन प्रतियोगिता में केहू तो जीतबे करी। अरे जब नहीं कि एक पतवाह तो माँ दिखाता ही नहीं भौजी। अरे पाछे हवे पाछे। आए गई नानी होरी, इनके मारी केहू जीत पाई? लेकिन अब की हम तरिया से ऊपर तक का जोर लगाई देबे, जोर। फ्रिज तो जीत के हमहिन लई जाब। अब की तो फ्रिजवा जीत के हमहिन लई जाब। अरे तो भैया प्रतियोगिता कहिया शुरू करिया? 5 तो बज गए। बस बस, हम कहन आई जाए वो दो चार जनी। लिया हमहू आए गए ना भैया। अच्छा अच्छा, सुपनखा बहिनी, चलो सब जनी आवत जाओ, फिर शुरू करा जाए प्रतियोगिता। ए बड़कई जीजी, ई गगरीवन कहिया बस चुरैन का तब हवे पहुँच पहुँच के। अरे बहिन, लेकिन हमें तो ऊपर ही, कौनो नीचे थोड़ा रहे हैं। चलो, दुई टीमें बनी, एक बनवारी के फैमिली, एक तुम्हारा पंचन के टोला मोहल्ला का फैमिली। तो शुरू करत जाओ सब जने। ए प्रधान भैया, हमहिन का शुरू कराई दिया, पहिले नंबर हमहिन खेलबे और जीत जाबे तो फ्रिज हमारी नहीं होई जाई। हाँ हाँ, वो तो जीत जाई है चटकीला बहिनी, तब बाई तब। आवा बहिनी, हम सबसे ऊपर खड़ी होई, पतरका बहिनी तुम नीचे, तुम्हरे ऊपर हम खड़ी होई के पहुँची। अब आ जा सुपनखा बहिनी, तुमहू आई जाओ। पहुँच ले बहिनी, पहुँच ले चटकिलिया, हम बैठ के नीचे से बतौबे, और थोड़ा ऊपर उठो। अरे कहवा रहा है कि तई सुपनखा बहिनी तुमहू आई जातो। अरे बहिनी, हम ख्याल है नहीं आन प्रतियोगिता, हम तो देखा आन बहिनी, हमार पीठ पिरात बहिनी, अगर हम झुकी जाबे तो हम वही मैया झुकी न परी रहबे, कबो सौहे खड़ी ना हो पाउबे भी। हाँ हाँ, पहुँचत जाओ चटकीला बच्ची, पहुँचत जाओ, नेरे नंगची आए गयू। बहिनी पहुँच, नहीं पहुँच पाए रही का चटकिलिया? अगर चटकिलिया जीत गए तो समझा तोरे फ्रिज में पानी हम धरे आवा करबै फ्री। हाँ, दुई जनी रोज ठंडा ठंडा कूल्ड कूल्ड पानी पिया जावा करी। अरे मटकी फोड़ लिया जाए, हाँ फोड़ लिया जाए, इनाम के फ्रिजिया हम सब जीत लिया जाए। अरे रह दिया चटकीला बच्ची, तुम्हरे बस का नहीं ना, रह दिया। दियो, हमका पंचन का जुटाई दियो। देखो भाई, खेल के नियम है कि अगर ई पंचे दुई जनी खाली खेल रही, तो तुम्हें पंचन का दुई जनी फिर खेले के परी। एक देवरानी जेठानी तीनों जनन का फिर नहीं आवे के जरूरत ही। समझ गए प्रधान भैया, ए बड़कई जीजी, तुम अब हम दुई जनी जौन है कि खेला जाई, और मंझलई जीजी खड़ी रही है, देखा करी है। का नहीं सासू अम्मा? हाँ, हाँ, ठीक है, हमका तो बस देखइ में मजा आवत है। कतनी बढ़िया फ्रिज हवे, जीत जाबे तो बढ़िया कोल्ड कोल्ड पानी पिए के होई जाई। अरे वह तो कही थे बड़कई जीजी, हाँ, इनका पंचन को कोशिश कर लिया दियो, फिर अपना सब जने जीता जाई। खेलत जा भाई, पहुँचत जा जल्दी जल्दी। का करत रे पतरकी, हैं? अरे थोड़ा ऊपर का नहीं उठाई सका थी? अब बहिने तुमका हमारा चटकीला, यही पर से बहिने उल्टी दिया बा, ज्यादा बउरई है त। मार जब से हमार खड़े खड़े नूरे नूरे वही मइहाँ, माँ पीठी मा कल्लाए लाग, ऊपर चढ़ के कानूने करती हमें। जीत गए ना चटकीला, तो तुमका फ्रिज हम दिया बना, फ्रिज तो हमारी नहीं आए फ्री। हाँ? अरे बच्ची, ओरी लड़ाई न करत जाओ, ठीक से खेलो खेलो। हमारा खड़े खड़े वही के ऊपर जौन है कि तोरे ऊपर मारी हमार जौन है गटई गर्दन पिराए लागे। का हमार नहीं मेहनती लागत है? चटकिलिया वतनी दिया से हम अपनिया पीठी पे यहाँ ला देन, कानूने करती, अब इनका हम दई गिराए। न का बैठा हो पतरका हो, तुम हमका गिराई दी हो। तो का करी ना गिराई दे, एक तो पीठी पे ला देन वतनी दियार से, ऊपर से कानूने झाड़ती हैं। चलो अच्छा ये देखो लड़ाई कर दीहिन। अब बनवारी घर के फैमिली के जौन है कंपटीशन, हारी गई पंचे, टाइमिंग खत्म। तुमसे पतरका ना हम बाद में निपटब, पहिले प्रतियोगिता होइ जाए दियो। का कर लिया है हमार, हमहू तो ऐसे निपटी लिया अब। चलो अच्छा, लड़ाई ना करत जाओ, हारी गई तुम पंचे। अब आवे बनवारी के फैमिली। जा रे पतोहिया तीन, अच्छा दुइन का है, जा रे दुन हम। हाँ बड़कई जीजी, एकदम सही सही एकदम निशाना लगाया है। जी, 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 जी। हाँ रे पतोहिया, पतोहिया, सही एकदम, और थोड़ा ऊंचे उठी जाए, एड़ी उठाई ले। अरे बड़कई जीजी, जल्दी पहुँचा, मारी हम गरवानी जाई था। अरे पहुँची तरा रही जा रे छोटकी, टेम लागत है, ऊंचे है थोड़ा और उठा पीठी। भले न पावे, न पावे तो कहू घर मा फ्रिज न जाई और न जीतई। हे भगवान, हे भगवान, ई त कौनी माने और न जीतई, नहीं जीती जइहें तो रोज कोल्डे कोल्डे पानी पिए, हम ललचाब बैठ के। ए रे छोटकी, थोड़ा पाछे पछारी जा तो जिज्जी एकदम सही निशाने पे यहाँ अपन हाथ पहुँचावे। हम गलत करेन बड़कई जिज्जी, हमका ऊपर चढ़क चाहत रही, मारी हम गरवानी जाई था वही में। तो पहिले काहे नहीं बताए, अब हम चढ़ी गए तब हम ही फोरम मटकी। हाँ, एकदम सही निशाने पर भौजी, जल्दी फोरम मटका दही हांडी। अरे बड़कई जिज्जी, ऐसा ना करो, नहीं पहुँचे पाए गई तो एक छलांग मार के ऊपर सीधा मटकी पे यहाँ पहुँच जाओ। हाँ। अरे नहीं रे मटकी, ऐसा ना करी सो हाथ गोड़ टूट जइहें गिरी है तो। हे बड़कई जिज्जी, छलांग लगाई दिया, हाथ गोड़ टूट जइहें तो कौनो बात नहीं। दवाई दरमत बूढ़ा कराई दिया है, तेल मालिश हम कर दिया सेवा पानी, लेकिन फ्रिज तो अपने घर में आइन जाई। हाँ? चलो अच्छा, अब हम छलांग लगाई थे। जय श्री कृष्णा। जिज्जी, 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 नीचे, नीचे, नीचे गिरा जिज्जी। अरे हम वही मटकीवा पकड़ी, हम लटकी परी, हम डेराइत कहूँ से ना वो गिरी जाई। अरे बड़कई जिज्जी बतान कि गिरे का ना डेराव, हाथ पैर हम मालिश कर दिया, अब टूटी जाई है तो। जौन है कि बूढ़ा दवाई पानी कराई दिया है। अरे वाह, मोटका जिज्जी तो जीत गई। चला फ्रिज इनके बनवारी के फैमिली घर में पहुंची अब तो। देख लिया प्रधान भैया, अरे हमार जिज्जी है अतनी कमाल की, अतनी नीक मटकी है, आ इमा दही भरा सही करके हमार प्रधान भैया फोरे के मन नहीं करत। ऐसा न करो, ई मटकी हम लिए जाए अपने घर का, दही वही जौन इमा का माखन वाखन सब खाई लिया। अब तुम वही का गिराए लई गए, पहुँच गए, चाहे खाओ एका चाहे फोरो, अब फ्रिज तुम्हारे घर के नाम इनाम है। देखे बहिनी भैया बाबू लोग, जन्माष्टमी में यहाँ जीत गए न बहिनी, हम जौन है कि फ्रिज। अब तो बहिनी हमारी बढ़िया कोल्ड कोल्ड पानी पीबे हमहू, हाँ। आ जैके घरन में ना हुआ बच्ची बहिनी उनका आ जाए हमारे घरे, सबका कोल्ड कोल्ड वाला पानी पियाई दिया अब। तो जितने बाबू भैया बहिनी, बहिनी दीदी नानी चाची काकी दादी मौसी सब जनी देख रहे हुए हमारा वीडियो, सबका जन्माष्टमी की बहुत बहुत शुभकामनाएं। हैप्पी जन्माष्टमी। हमारी पूरी दिव्या आरबीएल यूट्यूब की टीम की तरफ से सबका बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान कृष्ण आप सबकी रक्षा करें हमेशा, जौन है कि आप सबका भाई हमेशा खुश रखें भगवान कृष्ण, सबके साथ रहे हमरे भगवान जी, बहुत अच्छे हैं। तो आपो लोग जन्माष्टमी ऐसे ही मनाएं अच्छी तरीके से, और सबकी मनोकामनाएं हमरे कृष्ण भगवान पूरी करें। बस यह गुजारिश आप लोगन से कि भाई जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि सब्सक्राइब कर लें, लाइक कर दें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें, लिखें हैप्पी जन्माष्टमी। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, हैप्पी जन्माष्टमी, हरे कृष्णा, हरे कृष्णा।